अरे ले, हना ले, परता बा, कतो अंते कमा ले, पकड़ा। चला, लइ जा, जा। तू का याद रखू, 500 क साड़ी दे। का भाई होता है? बाबू, हम ओसे बियाह करबै। हम ओसे निब्बा निब्बी वाला प्यार करी थी। साले, निब्बा निब्बी का बारे? अरे ससुर जी, हम कहत ही का जरूरत है लिफाफा दे के, ले। हाँ जानू, अरे यार तोरे लगे टाइम ही ना रहत है, फोन है फाटा ना कर तू, हमार गर्ज करे तोसे बतला तो करी फोन। अच्छा चला, नाहीं हमका कोनो काम धाम ना रहा, ठीक है। का गोबर पाथे ये? बक पगली, हमरे खिया तो गोबर ना पथबू, हमरे खिया तोहका बर्तनो न माजे कोई। हमरे बाबू तोहरे ताई नौकरानी लगवा देई। और का, कि हम बैठा ही गोड़े गोड़ धई के, कोनो काम धंधा ना रहत हमका। करे लौडी। अरे नहीं कि कौनो काम धंधा ना रहत तो कहाँ है? जब कमवा करबू तब तो रहे काम धंधा। का करी बतावा ता? दिन भर जौन आटा खता मार डावत है। और एक चीज, फोन वोन चलत रहा ना, थोड़ा हिसाब से बोला करा, बता देत ही। ससुर नाती भाई तोका हम तमाचा से मारब, का? बस बातें न करब। साले तो का कह के रहे? का कह रहे हैं? हम कहे बकरी के बच्चा प्यां प्यां करता है, ओकर तनिक पलकिए ला खेतों में बेकार होती है, काट के डाल दे, खाए ले। बस ये करे बिना रहें गया ही। और तो और बाबू, एक छेड़ी भेड़ी बेच दे, बता देत ही, दुआरे ना रहे। नहीं, हमार बियाह गवन होता है, चार ठे रिश्तेदार आई हैं, कहिए जौन आटे फलाने की छेड़ी जी आई बाटे। ठीक है, सारी बेच देब, लेकिन हमका 5000 रुपये महीना दे जाया कमाए के। ना जूता से मारब ससुर के नाती तोका हम। का करबे तू 5000 रुपया? तो का करबा साले, छेड़िया हमार बेचवाए देबू? हमार सुरतिया सुपड़िया कैसे चले, हाँ? अब ओका जियाए बाटे, खवाए पियाए थे। जब हमका खर्चे के काम पड़त है, तो ओके कनवा जाए के बेच ली थे। हाँ, ये करबे, करबे। और एक चीज, ठीक है, ढंग से रहा करा, फालतू बोला ना करा। बताओ, मेहरारू माँ का कहे कि हमरे गवैया कोनो इज्जत है ना, उनके बाप कैसे बोलत है? काव कहे, काव कहे, साले देखत इज्जत तो सगाई तक फिक्स भा ना डेट, सगाई भई जब से, वही दिन साले तू नंबर लेके आए बाटू। और जब से डेट पड़ गई ना, तब से साले तू बाबू सोना, बाबू, साले लगी बाटू बाबू सोना कोई। अरे यार बाबू, बतलाब ना, बिहान हमारा रिश्ता टूट जाए, तू हमारे साथ काम में हो गया। ससुर के नाती, इतना दिन हम कामे ना आए, तोका इतना बड़ा कई दिन, 20-22 साल, आज साले 3 महीने से है, सगाई होगी, देखवारी होगी, तो है, हम कुछ न वही, हाँ? आया सब कुछ तो, पर समझा बाबू, आजकल जमाना बहुत खराब है। पता लागो फोन करे, हम उठौबे न करी, काम में बिजी रही। और यह कहे अम्मा से अपने, "अम्मा हो, दुल्हवा बतलाबे ना करत हमारे हमसे, हमका लागत ओकर दूसरी जगह सेटिंग है, पता लग गया है, उसट कर दी तब।" बोले मारा 20 तमाचा धोखा भाई हम साले, मेहरा साले एकदम। अब मेहरा तेहरा ना कहवा करा बाबू, देखा ई सब शब्द तोहरे मुँह से अच्छा ना लागत। अब जौन आटा एक खानदानी रईस मेहर बहू आवे वाली है। हम जानते हैं कितना, जैसे तू बाटा वैसे वो निकल जाए साले, ये बिना तोका सुधारे बिना कहते फोन फाटा ना करा कर। चल के पहले काम कर। काम हम ना करब बाबू, जब तक बतलाई ना, ना तो हमरे जिगर का आराम ना मिलत। बोले रे आराम करा, तोका आज हम पेलाऊ देब, खानो बने बा। ना तो तू चला जाता तुरंत खामे खाम धमकी दे। तनी काम कहाँ पर ये तो नाचे लागत हैं। और दिन भर हम अटक के मरी उ ना देखाई। और तनी फोन से बतलाए लागे देखाई जब। हे सुनत हा? का बा? दुआरा दू चार ठे आदमी आए बाटेन चंदा मांगे और कहत बाटेन फलाने के बुलावा, उनसे 4-5 हजार रुपया लेब हम चंदा। 4-5 हजार रुपया? हाँ, और ना हमका तू 500 रुपया दे दे, 500 रुपया उनका हम पटाए ही, कहे 500 रुपया बा हमरे उहे देब बस चंदा। अरे पगला गए हैं, 500 रुपया काहे के दे? रुका हम मिल के आवा। नाही, तू जा जिन, तू हमका पैसा दे दे, 500 रुपया दे दी, बहुत बा, ठीक बा? हाँ, हर साले लेत हैं चंदा, 4000, 5000 दिन जात रहा हर साल, अब की 500 रुपया दे बा, पैसो वैसे बा ना, तू पैसो दे हमका ना, हम जल्दी भेज दी उन्हन का। अरे भेज त देबू, के एहन कहाँ के एहन मिल तो लेई हम। अरे अपने गौना कहे ना बाटे, हम उनका चीन्ही थे। चला ठीक बा, लाओ पैसवा दे, जल्दी जाई दी हम। का गिनत बाटे, लाओ दे दे जल्दी से। हाँ, मतलब जौन रखे ई सब दे दी तोहका। एक, दुई, तीन, चार, पाँच। ले, 500 है। हम जाते दे दे, मगर एक बात बा। हाँ। तू निकले जिन घरे में ही रहा, उनका हम बताए ना तू घरे बाटे। अच्छा। हाँ, ओलर के आराम करा, तू आया जिन, ठीक बा? ठीक है। आया जिन। अरे हाँ, ना आओ महारानी, जा। ठीक बा। No, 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 no. हे भैया, इन्हन कम पसंद बाटे और दूसर देखाओ तो तनी जल्दी। इन्हन ना पसंद आवत यहाँ बहिनी तोहका? नहीं भैया, इन्हन ना ठीक बाटे, हमका जल्दी देखावा। हाँ ना, ले बनारस के नंबर 1 साड़ी लाई। एका देखा। लागत बा। अच्छा, तू सब देखो, ये डब्बा वाली तनिक देखावा तो। ई तो एक नंबर वाले, 1000 रुपया उ है दाम एके। अरे, तू पहले धोतिया देखो, 1000 रुपया बाद में देखब हम। देखा भाई, पहिले पैसा वैसा होए तब एका देखा, ना एका बहुत जने देखी हैं। अरे, हम पैसा लेके आई, तू देखउबे पहिले। ला फिर देखा, देखा साड़ी कलर देखा एका, देखते मान सब पसंद कर लेते हैं। हाँ, साड़ी अच्छी बा, ये लेबो करब, हमें के रेट भाव सही सही बतावा, बंद करा तनी जल्दी। 1000 से 1 रुपया कम नहीं होई। 1000? हाँ, 1000 एक रेट है, यहाँ 1000 उहे खरीदे मिला था 900 रुपया। ए भाई, कौनो तरीका 500 रुपया पाए ही, इहे लाइले, हमका सड़िया दे दे। अरे, इतना देरी होई गवा, 10-15 मिनट, पता नहीं कवन चंदा देती है। 500 के। अरे ले, हना ले, पड़ता बा, कतो अंते कमा ले, पकड़ा। चला, लाई जा, जा। तू का याद रखू, 500 के साड़ी दे। का भाई होता है? कुछ ना भैया, साड़ी बेचे आ रहे, तू चाही का काठी? अरे पगला ना, हमका का जरूरत है साड़ी के बे? हैं, हम नौटंकी में थोड़ी नाचे जाते साड़ी लेबे। अरे अपने मेहरारुअन का दई दे है काठी। अके यही है, हमार मेहरारुआ या का लेहे बाटू तू? अरे कुछ ना ली नहीं हम। पगला गया है का? हमसे कहू हुआ चंदा वाले आए हैं, बहरे जिन निकले, ना 2000 रुपया लेइहैं, हम 500 में पटरी आए ही, 500 ले आई साड़ी लेबी ना। आ जब पहिने बिना ना रहा तो का करे? तो का करे? तू खरीद देते ना, ए दुकान ना लिया जाते, हाँ? तोरे ऐसे न रहे, कबहु कुछ न रहे, साड़ी वाड़ी नहीं लेके वापस करा। वापस, वापस ना होए अब। अरे यार भैया, कैसे तू बकतही करे है, वापस न होए? अरे यार, पता नहीं कहाँ से का लावत है, चोरी चोरी के माल बेच लेबे गाँव गाँव सस्ती सस्ती। कंपनी से उठाए भैया, 900 रुपये खरीदे, 500 बेच जाता ही। तू का ऐसा लत दे? कहो, मतलब, 500 रुपये बेच जाता, 900 खरीदे में फायदा का उपाय है? मतलब, अरे हमका तू उल्लू समझे यार? हाँ? ज्यादा तो दीदी की बात रहा ना, दे देता ही, चरौली करे लागी ढेर। अच्छा, अच्छा। चलते हैं दीदी। ठीक बा। और लेखो साड़ी उड़ी, नंबर उम्बर लाई ला, फोन करत रहू, साड़ी उड़ी लावत रहबे। नहीं भैया, भैया, आज जा, नहीं मार उठबे तू। No, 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 no. ओ, हमार घर में से पहले उजड़ गवा। का भाई, कौनो झगड़ा के का, त मारपीट के का? हम ई सब कुछ ना के, बाबू, जौने लड़की से बात सगाई हो रही ना, वो कौनो और से बतलाते, हमरे लगे फोटो आए बा। साले में रोवत का बाटू बेरर बिन खाना है? का रोवत क्या है? का रोई ना बतावता, हमरे ऊपर दुख के पहाड़ फाट पड़ा है, तो का तो रोवा गावा ना चाहते नहीं। बताओ बाप ना तू कसाई है यार। ससुर नाती, एमा कौन साले दुखत पहाड़ टूट गया? साले नहीं के दूसरे बतलात के, दूसरे से बियाह करे, तो हुक दूसर मिल जाए, कहे रोवत गावत के। नहीं बाबू, हम ओसी बियाह करबै। हम ओसी निब्बा निब्बी वाला प्यार करी थी। साले, निब्बा निब्बी, ई का रे? ई कौन प्यार है? सच्चा वाला प्यार करी थी, हम ओकरे बिना रह ना पाउब बाबू, ये जान ले, एक कदम चल ना पाउब। जब साले वो दूसरे से प्यार करत फोटो भेजे बा, तो तू का करबू? ओमा जाबू जान तो कबाब में हड्डी बा ना, हैं? नहीं, हड्डी उड्डी ना ये उनके नौकरी करबू ना, जान तो ई लायक दी, ऊ लायक दी तुझने का? नहीं बाबू, हम बियाह करब तो हिस करब, नहीं जिंदगी भर रांडू बह रहा। साले नहीं के सुधरबे ना ते बोल। हाँ, हाँ, टूट जाए बाबू, प्लास्टरो न चढ़वावे जा। के कहे? अपने। हाँ, तो तोड़ देता ही ना, हथवा गोड़वा दुइनो तोड़ देता ही। ना साले बतलाइन पाबू, ना कतौ आइन जाए पाबू तू। No, no, बस no, होला, no। तोरे चला तू ना चाहता हमारे घर दुआर बसे। अरे साले, घर दुआर बसे, जब वो लड़की नालायक निकली गए, तो का मतलब तोका ओकरे पीछे गए? अब बतावा, वो दूसरे से बतलात है, फोटो भेजे बा। अब बियाह के लाऊ दीन जाए जबरदस्ती, पता लाग सारा सामान गठलाइस, रात में फिर तो रोबू तू, कहू बाबू, बाबू, भक, मेरे हुआ। हम ना जानित बाबू हो, बियाह करब तो ही करब, ना हम क्यों से न करब। और जा उसी घरे वाले से बतला तू कि इस तरह काहे करत हैं। जब ऐसे करे के तो अपने माई बाप को पहले ना बताए पाई कि हम अम्मा हो, हम दूसरी जगह बतलाई, दूसरी जगह बियाह करब। हाँ तो साले एक बात करब, लेकिन तू रोवा गावा जिन, मनसेधू घर में ले आ, बिटिनिक ना आए। तब का बाबू, बियाहत बिटिन से होई। अरे साले नालायक, तू बेटहने, तू जिन रोवा गावा। हम उनसे जाते ही बातचीत करब। और फोन लगा दा बिट्टी का है। वो चली आवे, हम वहीं चला जा बतला, ठीक है ना? चला ठीक है, पर जाए बाबू, बियाह सेट करके आए, उ सेट ना करे। अरे साले, चला जाना बात। बोले असला बियाह, बियाह भी साले पगला के भाई साला। दिमाग खराब कर दे बा। साले जना तत्काल बियाह चाही। इस मेहररुआ सा होई गया ससुर के नाती। हाय रे ठंडी। ए, सुना कहा? का वा? आओ चली तनी अम्मी खिया ता। अम्मी खिया का करे? अम्मी खिया जाए क्या है? अरे, जो हमरे भैया के सगाई भरा ना, लड़की वाले नहकार देहें। नहकार देहें? कैसे नहकार देहें साहब? अब पता ना कैसे नहकार देहें, हमार भैया बहुत रोवत बा। चला तनी समझाए उमझाए दी। अरे तो का हम तू समझावा जाए, बतावतिया तू। अरे तनी चला दिलासा दे दे, कोनो बात ना बा सार, त दूसर बियाह करा दे, दूसर लड़की मिले। हाँ, ऐसे जैसे बतावतिया, हमरे लगे टेंडर है ना, ये हियाँ नहीं हुआँ सही, हम भिड़ाए देबे। अरे जैसे उनके ससुर के नाती सहूर है, वैसे उनके साथे होता है। ता बहुत नीक सहूर बा ना? हाँ, हमार सहूर तो नीक है ये है, तबे तू रुकी या ना, हियाँ रुकी थोड़ी रात, तू चली गए हो, तू बता तू हूँ। चुप मार के ना चल के तैयार हो, चला ठीक बा, तोसे आराम से मनाए ना मनते तू। हाँ चला बताओ, लेकिन हुआँ चलब तो कहिया पार्टी देइहैं तबे चलब। हाँ, कोई बताए तो कैसे रोवत गावत है, उसे पार्टी दे देइहैं का? तू ना दूसरे के मजाक बहुत उड़ाला, ठीक बा? जले में नमक छिड़के हुआँ जात बाटे ना, बेचारा उदास बा, दुखी बा, तो कहत बाटे हमका पार्टी दे दे, हाँ? अच्छा। मौका फायदा उठावे चाहत बाटे। ना, फायदा ना उठाओ तो चला भैया, ना काने किरवा झाड़ देबू, तू रतिये भर कचकचाबू। हाँ, तो चला उठा फिर। और ये है कि लाहटी चिरई तू। ज्यादा ना बोलो, बता देते हैं। चला। अरे मोरे करेजा। काहे रोवत है? तोहार दिमाग खराब होइ गया है? वो नहीं है एक विश्व सुंदरी जौन तो उनके पीछे पड़ा बाटे। और जैसे इनका लड़की न मिले। अब बिटिया तू ही बतावा इनका, हम तो समझाओ समझाओ जानला खुदे पगलाइ गे। अच्छा, ई बतावा जीजा। का? अब दूसर लड़की है बे, हाँ। पता लागे 1 महीना मिली, हाँ। 2 महीना मिली, 3 महीना मिली, पता लागे 1 साल बाद मिली, तब तक हम रणुके रहबे। अब इस पे बियाह सेट बना, 2 महीना बाद बराते जाई थे यार फरवरी में। शांत रहो, काहे के दिमाग खराब करे? आ बराते फिर जाबे। तो जाना जल्दी न पता लाग गए। हम कहा दे चिंता ना करा, अगर लड़की मिल जाए वही दिन तारीख का ता बियाह हो ही जाए। वही डेट के हो जाए बस। हाँ, हाँ। हेरी जात बियाह। हाँ, तो कोनो आलू बैगन ना बाटे, जौने खेते में देखा फरा रहा तोड़ ले, लड़की या हेरे समय लागत है। तू सब हमका गोली ना दे, हम जानता ही। तू यार हमार बतिया मन बतावा। हम कहत का वही? का कहा था? ई तो कहा पहिले पता लाग गए, बियाहे के बाद पता लाग होत तो का करते तू? हैं? बियाहे के बाद दूसरे के साथे भाग जात तो का करते? तोहार बेइज्जती और हो, तोहार यार दोस्त और जो ना बोलते न। हाँ, बेइज्जती जौन होबे करत, का पता गहना गिहटी लेके चली जात तो का होत फिर बतावा? बतावा। ससुर के नाती जैसे निमरुआ के मेहरुआ ना भाग के देखा, तीसरे दिन बियाह के बदवा, हाँ। तो रह गए। जाए जवाब वही साथे मऊ भाग जाई। का बताई हम, फालतू हमका तू लिया खिया चली नहीं आऊ, समझतिया कि ना? ऐसा सार का जान ला समझावा ही ना, उतारे है चप्पलवा लागई मारे, अब नहीं। हमार खराब होता। हाँ, हमार दिन खराब चलता है, आज तू मार लिया ले, नहीं, पापा मारे, तू मारा, मेहरारू धोखा दे। चुप रहो। एक काम करा, चला, बहुत होइ गई ड्रामा, हम ना देख पाउब। हाँ, तू का देखबे? तू तो चाहते है हमार घर ना बसे ना। देख ले, ऐसे बोली है, हम यहाँ रुकबे ना करब, तू चला भाई, हमरे बस का ना है इनका ले साले नहीं के। पागल, पागल। मेहमानों को भगा देता। भगावत थोड़ी है, इनके मरचा लागत है पीछे, तबे भागत है। साले बोले दिन बस बिल्कुल ही बता देते हैं। कहते हैं मेहमान। का बा? ले, जल्दी अउतिया ना आया। अरे का जरूरत है एका ससुर जी तुहूँ बाप। अरे गवैया ले। अरे ससुर जी काहे के परेशान है, सब ठीक है। अरे रोज रोज हमरे यहाँ थोड़ी आवत है। हम का दे रहा है जब देख बाबू। अरे ससुर जी हम कहा था का जरूरत है लिफाफा देख ले। का हो जीजा, एकदम हुआ या का लिफाफा दे दे बाबू, पैसा ले लिया, पैसा लौटाए होते तब जानी। अरे तिही लिफाफा कहत रहे रहाई दिया, हम सोचत रहे निकाल के पैसवा दे दे। तू तो बोला जिन। ठीक है, गौइया, चला फिर, हाँ? हाँ, ठीक है। चल तई फिर आए बाबू। और रोए का ये जिन, खाना पीना खाए पिए जाया। और ना खाए ना, दिन का एक काम करे, भेजा हमरे हियाँ कचर के इनका हम सही कह दे। ठीक है, ठीक है। बोलत है जैसे अब बेचारे के तनिक दुख भा बाटे। अरे तनी के दुख का भा बा, हम कहत है उ लड़की वैसे रही तो चली गई, चली गई। हाँ, वो तो मऊ समझाते चली गई तो चली गई, ता दूसर बियाह होए है। चला आवा ना, अन्हियार हो गया, चला उ में। चला। चल पहले।